जौने ना अंगार भंगार है ना, कुल ले जाके हमरे घरे में घुसेर देइहैं। ई ना कहिहैं कि अपने घरे में रखी, हमरे घर खाली रहत रखे बिदा। कैसन घरे में से डरमो बाहरे लिया त धरत है, गेहूं के समय आ गया, अब काटे दावे के धरे के। चाहे गेहूं समय आवे, चाहे चौले के, अपने घरे में बेड के अपने अलावा हम कौनो चीज न रखब। अच्छा। डरम घरे में धराए, बेड बाहरे निकरे। आवे देखी कौन धरत, कौने कितना हिम्मत हो, हमार बेड बाहर कइ दे। रुको जरा। अरे, त का तू एकदम हीरोइन बन के हमेशा उड़त रहत हू मौसियानी? तू का हमेशा चोरन के ना जात रहत है यार, आय? का गरमान है इतना रे? आ बुढ़िया कहाँ गई? बुढ़िया तो गरमाने बा, जाओ के ठंडवावा, जा। कहा था बुढ़िया हमार बेड बाहरे करे के, ड्रम अंदर करे के, और इतने ड्रम की जरूरत हो, हमार बेड बाहरे होए? तो तै ड्रम बाहर निकाली का? और का करब? अब हाय तोर बेड फेंकब बाहर, ड्रम लेके आवत है हम। ड्रम लेके आवत है यार, और तोहके और तोहरे बुढ़िया के छिर्राईपन करे बिना एक घर अकेल चाहे, और हमारे में कूड़ा कपड़ा भराए, और कूड़ा कपड़ा भराए। हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?